लकड़िए के काटे थे? लकड़िया तो कटित बा। पता ना के काटे सब। थोड़ो जानते हैं के काटे। अरे राम हो राम, देखा एक हफ्ता का बाकी मारे भवा, पूरा पेड़वा काट लइ गए सारे। कहो बतावा ले। अरे यार, का बताई अब? ए बे, यहाँ, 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 यहाँ। का बा हो? ओ यार, ए, का बतावा? का बा, कथर तू कुकुरों के नाईं चिल्लाते हैं? कुकुरों के नाईं, नाईं यार। हाँ, का भा? पेड़वा के हमार काटे? पेड़वा? हाँ, के काट लइ वही? हम का जाने का हमरे यार, एक हफ्ता है ना का हुआ? मान पूरा काट लइ गया। अरे तो का? हमें तोरन पर सक्का बा। अरे यार। तो रोज यहाँ आवत ना। सारे लड़के, लड़के भिड़ा के कटवाए ले रहो बा। अरे हम रखावत ही, कहा तहर कि तोरे पेड़े के वॉचमैन हम ही। अच्छा, हम काटे तहार पेड़? हाँ, तोहन काटा है। ये देखा, बकवास जिन करा। बकवास नहीं। हम रखावत नहीं, हाँ। तोहन काटा है। रखावत। अरे हम कहाँ काटे? का करे बगिया में हमरे आई रहा तू? ओहो, जब लइका आया, एकर मतलब हमरे बाग में कोल्ला करे आया। अरे यार, हाँ? आज एक हफ्ता झरी हमरे पकड़े बाटे। अच्छा। यहाँ ना जाए तो कहाँ जाई? तोरे मुड़वा फगी। मुड़वा अपना बगिया में गया है ना, चलो ओका अरे, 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 चला भाई। अरे, ये कौन बात है? भाई, ना, चला भाई, क्या? रुक यार, रुको, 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 रुको। ये कौन बात है? तहार पेड़ दूसर के काटस। अब तू कहता चला फेंके जाओ का तू फेंक जा। चला ओका बहावा मनई ना, ना जोन काटे बाटे, ओकर नाम बतावा। अरे यार, का हम देखत ही का, केकर नाम बताई हम? देखत ना यार, चला बहावा। अरे? चला, जोन आगे आओ ओका बहावा। का हम भाई जाए ओका बहावा तू ना? गुस्सा ना लगा कहत ही। कि तो ओका बतावा के ओका काटे बा, कि तो ओका जाके बहावा ना, चल अब केस कइ दे, वही लकड़ी चल। केस जाए तोरे निपरवा पे, इतना जिन गरमा बताए तई, ई गर्मी जाके दूसरे के दिखाया। का गर्मी दिखावा तई? ये बताए भैया, प्रेम पूछे तही, ये बताए लकड़ी अरे तो हम देखे का यार, हाँ? बात करते बाटे, हम आगे। तोरे झरी पकड़े बा दिनों रात आवत आई, हमार बाग बाटा ना, इतना जे चाहे हमार के काटे से। आप और जाके रखावा, ठीक है ना? तू ये सुना बता। हाँ, का? तू ये सुना बता। दारू का था तू? अरे बाप। पकड़, अरे पकड़। अगर अपनी बात दिखाई दिया ना, मार दे पीछे। बता देत ही। चली देखी। हाँ, एक बिना पता लगाए जाब ना। चलत ही देखत ही। ओ, सरवा एक हफ्ता आए ना गाँव। पूरा मारे लकड़ी काट लइ गेन। आज जाब ना। आज जाब ना हम। बिना एकर पता लगाए। आज जाब ना, आज जाब। कहो ए, हियाँ आवा, हियाँ, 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 हियाँ आवा, हियाँ, हियाँ आवा। का भैया? ए भैया, इहो बतावा, ई लकड़ी के काटे? ई लकड़िया, लकड़िया तो कटित बा। पता ना के काटे सब। थोड़ो जानते हम के काटे सब। बहुत गड़बड़ा। जाना तहा कुल बचई। अब ये ओनहु आए रहे हक गए रहे, तू ही हक के आवत हा। एक बताओ, हक कहाँ से आवत हा? तो हम तो भीटे पर से आवत है यार। हगई, क्यों, का मतलब भीटे तोहरे बागिन थोड़ा हगे। कहाँ हगे यार? चला दिखाओ, चला, चला दिखाओ, कहाँ हगे यार? अच्छा। ओका चला फैचा। ना, ना, ओका चला फैचा। अरे, तो यार, हम भीटे भगे, ओ, का गया था, ओ, लेकर तू खेदे रहा, हाँ? हाँ, हाँ। तो ओ नहीं, हम देखी, जब सवेरे आई, तबे देखी तोहरे आमी के पेड़ के लगे वहीं जवन भाई भाई हगई बैठे वहीं। हम उनका रोज सवेरे कही का यार जवन है भोलैये के पेड़वा के नीचे बैठे थे, वो आए भड़के भड़के तो जवन है, अरे देखा जी। देखा हो, गड्ढा खन खन भाट आता है। हाँ, देखा, देखा, हाँ, देख, है ना, वो नहीं, वो आशीष, वो नहीं, हगत है ना, वो अब के लकड़ी काटे, ओका पूछबे तो बताइए वो। दिन भे ससुर यहीं आए खाली है। और उनसे पूछत रहत, तू ना जानता? हम तो यहीं ना भीटे पे जाइत भैया। अच्छा, भीटे में करा? हाँ, भीटे पे। वो नहीं, उनका हम कहा, यहाँ का तू? ना, उनका हम कहे तो वो नहीं, कहाँ, कहाँ करिए? कब जो होए, जवन होए, देखा जाए। उनका पेट कहाँ झरी होत रही, कहा था। झरी होत रही? हाँ, बताएं का? बताएं ना। तू जो निकलत रहा, हाँ। वह देखे, हम कहे, देखिए ना, एन ना काटे, देखा, बताओ, के काटे? तू नहीं आवत है, तू तो आवाज ही रोज आ गया था। ना हकता तू। हम भीटे जाइत हम भैया, सज्जन आप जान भाई बागी नीचे। मतलब भीटे जात, ई कहीं जात ना, ई कहीं जात ना। हाँ, हाँ। तब ई कहीं जात तो रोज देखा तो कहीं कटा है, पहले का बताओ। हम इसी जात रहे हैं। हाँ। जब आई, देखी वो बैठे ही हैं हमेशा। हमेशा बैठे रहा? हमेशा। 24 घंटा? अरे, जब सबेरे उठी तबे ये आगे 2 मिनट पहले बैठे रहे। भाई भाई मारत रहे तो हम चला जाए आगे भीटे पे। उन्हें काटत रहे। ओकर पेट झरता है। अच्छा, तबे पूरा भरी गई ओकर तो। उन्हें गड्ढा खोद भरता है। हाँ। हाँ? गड्ढा खोद भरता। तोहरे बागी में गड्ढा खोदे चाहे गड़ा खोदे। हाँ यार। अब वो हगत हगत खोद खोद भरा मारे नहीं कि तोहार पेड़ झुराई गया, जो ना जाना वही लकड़ी काट के कर लइए। उन्हें कुछ लकड़ी तक ना जानता? ना भैया, हम ना जानत है, जो ना आप बताई दे काहे के। जय राम भैया। चला सारे, अभी तोरे घरे आवत है, चला। हाय फ्रेंड, कैसे हो? उम्मीद करता हूँ अच्छे होगे। तो भैया लोग, वीडियो ना के लाइक करा, शेयर करा, सब्सक्राइब करा और कमेंट जरूर करा, कैसे वीडियो आए का बताए। हाँ भाई लोग, तो तब तक के लिए नमस्कार, बाय बाय, टाटा। अब मिलते हैं अगले नेक्स्ट वीडियो के साथ।